चला, चला। हाँ? बोला, एक भाव तो भजन। गोड़े में का जाने का घसु का हमरे। बाबा, कुछ देखो, कुछ भाव भजन करा चला, तो हम लोग रास्ता पार हो जाए, पार हो जाए। भाव भजन, भाव भजन हमारे ना आवत। तब कौनो गाना आवत हो, सुनाई दे। हाँ, कौनो गाना गावा, तब हम लोग रास्ता कटे ना, कटे ना। अच्छा, चल, ठीक है। हरि अनमोल खजाना हमके, हर दई दा गुदड़िया माई। कि अनमोल खजाना हमके दई दा गुदड़िया माई। हर नाही बचल बाटे भैया बाबू का प्यार। ए बचवा। हाँ बाबा। देख, हमरे अब उमर काफी होई, जाने? हाँ, हाँ। कहीं कहीं उमर कब जवान हो जानते, जैसे कतौ कुछ देखाए जाए। हाँ, हाँ, लालसा वाली चीज। हाँ। तो देखा जाए तो यह उमर में तब थोड़ा कतौ जाग जाए। हाँ, हाँ, अब हेरत है, हाँ। हाँ। हाँ, हाँ। तो तबे हमरे याद, एकाध ठे तई उठौते, एकाध ठे तई अगर नवा है, एकाध ठे उठाओ, हाँ। तो मजा आए यार। अच्छा। हाँ, एकाध ठे तई गाना साना हमका बताओ। घर दुआर देखात ना नहीं, एक उहे बड़का घर, उहे बहुत दूर देखात बा। चल, अगर हुआँ अगर केहू मिल जाए, ठीक है बे। लेकिन एकाध ठे भजनिया सुनाओ तई, तई सुनाओ तई, चेलवा तई, समझे? बाबा, हमर सुन ले, हमरो भजनिए। हाँ। अच्छा, ये बताओ। हाँ। जौन गोहुओं बेचे तई, हाँ। हाँ? हाँ। चौदह बेचे है। हाँ। पैसों का के तई? देख, हमका ज्यादा जरूरत नहीं, लेकिन यहाँ की जवन तई बेचे है, जब साइकिलिया बजरिया में खड़ी के रहत गए, तो जवन तई बेचे है, कुल का के है तई पैसो? बाबा, ये कुछ जिन बतावा करा, का करी, का ना के, सब जान जाई। आपस बात है, हम ही तो जिन जाना करी ने। सब बताई। अरे तो ससुर सबके नाहीं बतावत है, लेकिन हाँ, बाबा के तो गाँड़िए जिन मारे। बाबा गाँड़ जिन मारे बेटवा, देखा ऐसन बा, बचवा। बाबा जौन बा, सुन, तोका बा ना, मिले। लेहे है ना? हाँ, बा। लेहे है ना? हाँ। अच्छा, चल ठीक बा। अब तई हमका भजन सुना। अब तोरे भजन से थोड़ा रास्ता पार हो जाए, नाहीं तो। अरे रतिया होला गरमिया ना डोलै पवनवा ना। रतिया होला गरमिया ना डोलै। लेकिन देख, ये तो साले कहीं के देखत न हो। तू नहीं देखत बाबा, तू गावा। गई? हाँ, गावा। रतिया होलै गरमिया ना डोलै पवनवा ना। रतिया होलै गरमिया ना डोलै पवनवा ना। मारे गरमी के मारे लड़िका सोई गा दुआरे, मारे गरमी के मारे लड़िका सोई गा दुआरे। मोरे सासू ननदिया जिन मारा मेहनवा ना, हमरी सासू ननदिया जिन मारा। लेकिन बचवा रे। हाँ बाबा। गाना तो बड़ा टॉप सुनाए थे। हाँ। बाबा, एक हमरे और गो याद बा, गा देई। भाई ये अरे बोल बचो। हाँ, बोलो। बोल, बोल। अरे रतिया होला गरमिया ना डोलै पवनवा ना, रतिया होला गरमिया ना डोलै पवनवा ना। अरे कहि दा भौजी भैया से। अरे कहि दा भौजी भैया से, अरे दई दई मोर गवनवा राम, कहि दा भौजी भैया। अरे कहि दा भौजी भैया से, अरे दई दई मोर गवनवा राम। अरे चकई काटत गाल हिलई, औ बेलत कई जो बनवा राम। अरे कोई देख, कोई देख, बना नहीं दी। अपने से बाबा बने। बचो रे। हाँ बाबा। ये गाना तो बहुत बढ़िया सुनाए। हाँ। कतौ चलते आराम कइ ले, बहुत थकाई लग गई। बाबा हो, ये वाह देखा, एकदम पूर्वे उहे टंकी देखात बाटे। हाँ। जानत है? अबे ससुर, उतनी दूर के जाए रे? वही टेम्पू चलते रह, आराम कर जाए। ओकरे बाद तो अच्छा, चल, ठीक बा। ठीक बा। तै हमें पकड़े रहो। हाँ। हमें पकड़े रहो। हरे राम रमैया गाए जा, हमसे लगन लगाए जा, राम रमैया गाए जा, हमसे लगन लगाए जा। हो राम हितारे, राम उबारे, राम। अरे बचवा। हाँ बाबा। बाबा, टंकी के लगे पहुँचा है तू? यही कहे है, हाँ? हाँ, यही कहे, यही है टंकी। भाई, हमका बैठाई दे, अब हम चल का बाबा, बेला वाला फेंकत है का? बेला नहीं, पुरइन ससुर बाई के पकड़ के। हाँ, तो बैठे तो आराम तो। चल, हमका बैठाओ तो। ना बैठे। ए बे, ए मार। गिराओ चाहते का? नहीं, हम एकदम बाबा समझदार है। बाबा नहीं। बैठे तो। हमें गिराओ चाहते बहुत सारी थे। नहीं बाबा। अरे राम। अरे बाबा, बैठ गया, सोता ले है। अबे ससुर, जना एस बैठा, जना हागा बैठा। ई जवन तई हमरे हमेशा वही दौड़ दौड़ याद आवे। जवन तई गेहूं बेचे, सरवा पैसवा का बा? इका बताओ। बाबा, तू बताओ, जिन करे सब बात। ससुर, केहू ना बताओ, लेकिन बाबा के जिन छुपाओ ससुर। बाबा के तो देबे, बाबा के तो, बाबा हिसाब से लिया चल। अगर यह तोहार सहूर रहा बचवा ना, अगर जैसे चुपे चुपे तू पैसा ले जाता है, हमार बेच खाई लेता है, तो गुरु न बनबे, चेले रह जाबे, यही जान। बाबा, तोका देखत पूरा हर चीज का? का? तोका देख उ जवन तू हिसाब बेचे है, उ पैसा कहाँ? बाबा, बाप है लगे सब चीज बा, तू टेंशन नहीं ले। देख, बाबा। अब सामने देखत ही हम बहुत बड़वार घर के। हाँ बाबा। हाँ। तो हम सोचत ही 10 घरे। ई घर बाबा। हाँ, 10 घरे दौड़े से पहले हाँ बाबा। एक घरे में काम हो जाए। लेकिन तू बाबा बाबा के गाड़ी मार लेबे तो उ जौन है ले चल देबे जौन मिले। ना बाबा, जौन होए तो तू ले ले, हम ले ले, ना कौन दिक्कत बा? यहाँ का ले लेबे ससुर? केहू सामने केहू बेचबे? उ चला बांट लेबे ने। बाजार में चल के उहीं बेचा और वो दारू पी जाए। तू ससुर दारू पुतारू होई के है। बाबा, हम तो दारू पिए हुए। हमका तो को पता बाटे नहीं, हम तो का करी थे, सब तो नहीं जानते हैं। देख बचवा। हाँ बाबा। सुन, हमार बात सुन। हम जानते हैं, हसीन चीज देखे के हमार जानते हैं, हमार जौन है बड़ी दिली ख्वाहिश रहा। ठीक बा, हसीन चीज देख के हमार बड़ी लालसा होता है। आहा। हगने का? नहीं, ठगने का काम है, ठगने का। मैं तो सोचा हगने का काम है। अबे साले, हम लोग हसीन चीज देखते हैं तब आकर्षित हो जाते हैं। अच्छा, अच्छा। लेकिन उसको ठगना कैसे है, ये सिर्फ हम और दो जानते हैं, तीसरा कोई नहीं। का यार गुरु, का रे? तू समझ पहुँचा ना है कुछ। का बरे? जब तोहका ससुर कुछ मालूम ना है बेटा, सुकुल के नाती, तो हम का पता भाई जन कुल। अबे ससुर, सुकुल के नाती नाई, ससुर के नाती होत है, समझे? उ बात अलग बा, लेकिन एक बात बताई तोका बच्चा। ई का कुल रखा बाबा? सुन हमार बात सुन, हमार कुछ हसीन चीज देखे के मन रहा, जौने से हमार दिल बाग बाग हो जाए, समझे? हमार उही से जौन है थोड़ा हाथ गोड़ जौन वाइब्रेशन करत है, उही से हमार वाइब्रेशन करे, जब तक हसीन चीज कौनो देख हम। बाबा, कतौ कुकुरो बिलार ना लैट्रिन करें तो का दिखाई दे? का दिखाई देगा बाबा? का रे? कतौ गाय भैंस ना दिखाते हैं, जरा तोहार दिल बहल जाए। अबे ससुर, गाय भैंस ना कहते हैं। तब? हमका कौनो सुंदरी चाहे, सुंदरी। अच्छा, कन्या, कन्या जौन कुंवारी हो। अच्छा, ओहो, तू तो अब ये उम्र में हेरत है बर्रो। अबे ससुर, उम्र से ना लिया जाती, ई सब उम्र के लेन देन ना हो, समझे? उम्र से कौनो मतलब नहीं। ना बाबा, तोहार बरवा पाक ग बाटे, यही नाते सोचत है, मतलब तू बरवा पाक ग बा, समझा? मरचा जितना ही, मरचा जानते हैं, मरचा जितना ही लाल होइ जाए, जितना ही सुखाए जाए, उतना ही तिताई गाढ़ा चली जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ये जान लो। अगर तोहका नहीं यकीन होई, बाबा ओबा के अपने पूछ ले कबहूँ, समझा? वो तोहार बाबा ओबा नहीं, लेकिन ये सब बात तू जान नहीं पाओ, समझे? अरे बगल। जानते हैं बाबा। अबे सारे हम तो बतियात हई, मान ले, तू देखात नाहीं है। ये देखाई यार ससुर हमार फार बड़ी बेइज्जती हो। अरे रमऊ हो। अच्छा बाबा, तू कौनो माल अरे देखा चाहता है क्या? चुप रह साले। अरे अरी बगल देखे तो बड़ी बेइज्जती हो। वैसे बतिये ही करत है। हाँ, माल समझे, अब जानते ही है। हाँ, जा, अरे यार बाबा, हमार तो हाल चेला देख, तई बनत है, कायदे से चेला बन। हाँ बाबा। हाँ, हाँ, इशारा समझ लो। बस वही बाबा। हाँ। रेडी। सारे पहली बार ना धीरे बोल, धीरे बोल, ई गाँव है सारे, ना मार के ना कथरी कह देही भोसड़ी वाले। अच्छा बाबा, बाबा, सॉरी, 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 मार ही बाबा, कचियो सॉरी, ची ना सॉरी। भैया या बेला पूरे फेंक दे बाबा, सॉरी बाबा, सॉरी। ऊ मार मार खा बा। बाबा, होई गया, सॉरी। हाँ। सॉरी बाबा, सॉरी। एक जान ले। हमारे तो अंदर आ गया। बचवा रे, हाँ। पैसा कुछ बहुत कमावत है। हाँ, हाँ। मार मन कहत बा, चलते ताबीज साबीज बनाई के उल्टा सीधे कुछ भी बेचा जात, ताकि आमदनी अपन से बढ़ के आवे। बिल्कुल बनवाना थी गुरु, ऐसी कोनो दिक्कत नहीं बाटे, लेकिन हमरो एक वो है, काऊ जानता है? ताबीज बना दा गुरु जी, तोहार 2 इंच बढ़ जाए। तोहार सारे अलग ही चुरत बा। है, हमरो कुछ कहना ही है ने, तू ताबीज बना, तोहार 2 इंच बढ़ जाए। अबे साले, ई तो जौन है सबके लिए बताए रहे, वो अलग चीज है। हमार तोहार ऐसा ना समझ में आवे कि हाँ, केहू के समझावत हन कि 2 इंच बढ़वावा। तै तो हमार तोहार बात अब होत बना। हाँ, ई बात ताबीज बना दा ओझा जी, तोहार 2 इंच बढ़ जाए। बढ़ जाए। मतलब आप चाहे ओझा हो, चाहे हमार गुरु हो। एका गौवा ससुर के ताबीज ये ले 2 इंच बढ़वा। हालांकि 2 इंच के सबको जरूरत बा, जरूरत सबको बा। लेकिन के लिए न, ये बोलबा तो जानता है मार खाई को, कुछ और कुछ करा, समझा? बाबा हो। का रे? हमरे कुछ बात सुन ले। हाँ, बोल। कुछ का भाव भजन सुनौते थे, हम चल जाए तो गाँव में देखा था कि कुछ। बचवा रे, हाँ बाबा। ले सुन जब तक कहते ही। अरे बच्चा तोहई राम दे। हाँ बाबा। अरे सोने कई चिरैया, बच्चा तोहई राम दे। सोने कई चिरैया, बच्चा तोहई, अरे बच्चा तोहई राम दे, सोने कई चिरैया। अरे अगल बगल घास फूस, अरे बिचई में गड़ाहिया, बच्चा तोहई राम दे। बाबा, लेकिन सोने कई चिरैया, बच्चा तोहई राम दे। बाबा, एकर अर्थ का हुआ है, एकर बताई था हमका, तब हम जाए तो बीच में गड़ाहिया का हुआ? बच्चा, ये तो तुम्हें बताई देते, तब बताई तुम्हें। हाँ, बता दो बाबा। देखा, भटका जिन, गलत चीज ना हो बचवा। कहेन कि बच्चा तोहई राम दे सोने की चिरैया, हाँ बाबा। अगल बगल घास फूस, बीचे में गड़ाहिया। हाँ बाबा। एकर मतलब का हो जानते हैं? का हो बाबा? अगल बगल मतलब जौन मुहना तोहार, हाँ। ये दाढ़ी मोछ जामत ना, हाँ बाबा। ई घास फूस होई, हाँ। बिचवा में गड़ाहिया। हाँ। ई जान है गड़ाहिया, ये है बचवा, जौन भरत ना आए। हाँ। कभौ भरत ना आए, केहू को भर के देख ले। हाँ। ठीक बा? हाँ। का गुरु? का रे? कुछ सुनौबे? बाबा? हाँ। वाह, वाह। सुने? अरे, बिल्कुल सुन ले बाबा, बाबा। तोहार गाना सुन के ना, एकदम हमार छाती एकदम जुड़ाई गया। एक टेंशन जिन ले है। रच्चो कोनो दिक्कत नहीं बाबा, जानते हैं? एकदम हमें समझ जाते हैं, हम जाते सब। ऐसन बहुत गाना बा। अबे कहबा त आगे चल के सुनाउब तोहका, ठीक बा? जरूर। तोहई सतगुरु पाई ना, हाँ। हमें एकदम जना धन्य होइ गए ही। धन्य तो हम तोहई पाई के होइ गए चेला। ऐसन हमें चेला मिला कि जवन हमरे मन कहो, जवन इंद्री जुड़वाई दे। बाबा टेंशन जिन ले है। बस साथ दे रहा बचवा बस। हमरे बहुत अच्छे अच्छे भजन आवत है। आगे सुन, आगे वाली। हाँ, बताओ बाबा। हर सूरदास बूड़ गएन, थाह न पावे गड़ाहिया। अरे बच्चा तोहई राम दे, सोने कई चिरैया, बच्चा तोहई राम देई सोने कई गड़ाहिया, अरे सोने कई गड़ाहिया, सोने कई गड़ाहिया, बच्चा तोहई राम देई सोने कई गड़ाहिया, बच्चा तोहई राम देई। कहो बाबा। रुको, अब हाँ। कहो बाबा। का? अच्छा, ई सूरदास के हैं? सूरदास? हाँ। अच्छा, ये बतावा, हाँ। कबहूँ भोजन पेले हा? बाबा, रोज संझा, सुबह, दोपहर, तीन टाइम रोज पे लेते हैं भोजन। रोज पेलत है ना? हाँ। आ जैसे उठाए उठाए पेलत है, हाँ। वो देखत है? नहीं देखते ना? उनके आँखें नहीं आए, देखी का? यही है सूरदास। उठाए उठाए गपर गपर पेलत है, यही है सूरदास। समझा? बाबा, तू ढेर जानकार है, एकरे मतलब, हम समझ गए। ऐसे ही ना गुरु बने बचवा, चेला बने बदे, जान ला गुरु बने बदे ना। एड़ी चोटी के सर लगाए दे, पूरा लगाए दे बचवा, जोर। अरे? अरे, कुछ खाओ पी के इंतजाम होए, मतलब ऐसे भाव भजन होए? नहीं, खाए पी के इंतजाम होए, ई बताओ। हाँ बाबा। जवन तई गोहुआ बेचे रहे, हमरे बिसरत ना, हम बार बार हमार दिमाग खराब करते। हाँ बाबा। तो ई बताओ, जवन गोहुआ चौरो जवन हुआ, जवन है पाए रहे करीब 1.5 कुंटल, हाँ। ओकर बेचे पैसवा का के थे? 1.5 कुंटल बाबा, कितना हो 1.5 कुंटल बाबा? हम सब लीन है पैसो है। लीन है? पैसो बा, सब टेंशन जिन ले है। लीन है ना? ए, सब भरे ही पैसो के, एकदम टेंशन जिन ले, पैसो वाली बात जिन करा, सब बा है। ते कब्बे से ही चोरावत रहे, ते कब्बे से ही बतावत पैसे ना। बा बाबा, तू बताओ बस। चोर कटाई जिन कहना, ये बाबा चला, जौन कहबा तौन खिया दे बाबा। गुरु ना बन जाओगे। चला, जौन कहबा तौन खिया दे, जानता है? चल। हाँ, अब यहीं सुन, चली, इसी दुकान पे हुई। अघोरी साधु था ये। हाँ। चल, कतौ ले जाए, जौन है आधा किलो चिकन, और जौन है आधा ले जाए। हाँ। ई खाए, चला, आराम कर जाए, भियान फिर देखा जाए। चला, ठीक। हाँ, चला, भियान फिर देखा जाए।